जानती है कि जाए उठ के चली जाई और भूसा ढोए पर है, जाई ढोए लाई कुल। अरे हे बड़की, मझिलकी, छोटकी, कहाँ है रे तीनों जनी? अरे तनका भितरिया से बहरी आतिउ, काम रहा। अरे मर गए तीनों का तीनों का रे? अरे का हो सासू अम्मा, कुछ बलाए हुए हमें सबका? अरे बहिनी, बुढ़िया से नरमाई से बतुआओ ना, तब यह नरम रहत ही, नहीं तो यह जान जाओ कि मूड हरदम गरमाई रहत है। का हो सासू अम्मा, काहे गोहराई हुआ है? अरे हुए कौनो काम, तब गोहराइन है, नहीं तो बिना काम के तो गोहराइहैं ना हमें सबका। जाओ तीनों जने भूसा कुल ढोए डारो परा खेते में यहाँ, यही जो लगा लगा देबो ना तो संझा भर में यहाँ ढोए जाए। अरे बहिनी, बज्जर के घाम भवा है, और यही घामे में चली भूसा ढोई हम, हाँ नहीं तो। ठीक है बूढ़ा, अब तू कह दिहू, और हम सबे संझा भरे में यहाँ ढोए डरबाए। अरे हमें पता रहा कि तू सब अब यह कहबो, बहुत घाम लागत है तोहरे सबके। हम सब मनई नाय रहन का? हमहू सब कहियो ये घर में पतोह बन के आए रहन, लेकिन हमार बूढ़ा कह दियत रही तो उ काम करे रहत रहा हमें सबका, न कभो घाम देखेन न कभो छाँ देखेन। अगर नानी लोग तू सब आज भूसा न ढोयो ना तो यह जाने रहो कि रसोइया में तो आज ताले लाग जाए। हाँ? नानी लोग तुहा सबका तो एक बूंद पानी और एक कवर खाना ताई तरसाए दिया आज हम। हमार सबका चिंता ना करो, हम सब जौन पाए तौन खाई लेबै। देखा थी अम्मा, देखा थी कैसे सब तन तनाई के भागी गई। का अब हम अकेले भूसा ढोई? हमरे बस के नाई है कि अकेले भूसा ढोए पइबै। अगर जाबे तो तीनों जनी जाबे, नहीं तो क्यों ना जाबे। काहे ना जइहैं? जाबो, तीनों जनी जाबो। डर बहुत बड़ी चीज होत है, अब सब जनी नचते जइहैं। आई था, हम अपने हिस्सा का भूसा ढोए डरबे, और वो दोनों जनी जाए और चाहे ना जाए, हम केहू के गोड़े गिरे ना जाब, चिरौरी में बिनती करे ना जाब हम। जाओ जाओ तू ढोओ, और इन्हें नानी लोग के तो हम बतइबे जब ना जइहैं ढोवे तो। हाँ हम जाई थे, मन कहे तो अइहैं सब जनी, मन कहे ना अइहैं। अरे छोटकी, एक बोरिया वह दे भर के धई दीन गवा गए है, और एक बोरिया यह दे भरे हैं हम सब है। और चलो हाली से एक एक बोरिया सब उठा ले चला जाए। और आज यह जाने रहा छोटकी, बड़कई जिज्जी के है ना तो खूब अच्छे के कुटवावा जाए। जब तक वो कूटी ना जाए ना तब तक यह जान जाओ करेजा में ठंडक ना पहुँचे। हाँ? अरे चमेली जिज्जी, बड़कई जिज्जी अपने सबके पटीदारी में है तो वैसे चूरी हईन, गई हुइहैं वो लड़के सोई गई हुइहैं, वे तो जनते ना हुइहैं कि हम सब आई गन भूसा ढोवे। हाँ, जब हम सब भूसा लेके पहुंचा जाए और बड़की जिज्जी घर में ओलरी रही हैं तो वैसे कूटी गई हैं, हमें सबका कुछ करे जरूरत है ना पड़े। अरे छोटकी, आज बड़की जिज्जी के ताई रसोइया में यहाँ ताला लाग जाए और बड़की जिज्जी कतनी भूखड़ है तो जनते है, बिना खाए तो वे रह ना पइहैं। आज आपन सबका मौजे मौज है। सही कहू चमेली जिज्जी, अगर बुढ़िया ई शर्त ना धरत कि आज रसोइया में ताला लाग जाए तो हम सब का करे अइबे करित। सोचन का करे भूखे मरी, चली भूसवा ढोए लेई। हाली हाल हम सब कुल ढोए डारा जाए दोपहरिया भरे में यहाँ, और जब बड़की जिज्जी जुड़े जुड़े अइहैं तब हो जाए खेत कुल खाली। अरे हाँ मझलई जिज्जी, तो हम सोचबे नाई के, चलो हाली से फटाफट। अरे छोटकी, कहाँ धरे के बा भूसवा? अरे ई तो बुढ़ंचा बतइबे नाई कि कहाँ धरे के है। चलो रामकरण के मुहारे के लगाए दीन जाए और कहाँ नहीं तो। अब तो संझक बहुत मजा आवे वाला है। हम सबे बढ़िया आइटम पर आइटम खावा जाए और बड़की जिज्जी टुकुर टुकुर हमें सबका तकिहैं और ललचइहैं खूब। हाँ? आज हम सब खूब अच्छा दाव खेला गए। बड़की जिज्जी का बहुत बड़ाई हुअत है, लेकिन आज हम सब है ना, अब बढ़िया उन्हें सोझवाए दीन गए। अरे चमेली जिज्जी, हाली हाली चलो, जोने से हाली ढोवाए के भूसवा। आई हम अपने हिस्सा के हाली हाल ढोए लेबे, और वे दोनों जनी आराम फरमावे। जब संझा के सासू अम्मा रसोइया में ताला लगइहैं, तब पता चले उन्हें दोनों जन का। और हम केहू के चिरौरी बिनती करे ना जाबे, हाँ, कि चलो ढोओ ढाओ, मन कहे तो करिहैं, मन कहे ना करिहैं, हम खाली आपन जिम्मेदार हैं, उनका सबका नहीं। नीक भा कि हम पल्ली रहन, हाँ, तो बढ़िया से ही पल्लिया में यहाँ आराम से भर लिहन, ढेर काम आबो किहिस। ए बहिनी, बयार इतना जोर चलत है कि भूसवा कुल उड़ा जात है। अरे हो देखो बहिनी, लागत है कि मनई हमार भूसा चोरावे लागे। थैलिया कतना ढेर के भरा रहा, लागत है दुई तीन गठरी भर भर के केहू लइके गवा है। अरे बताओ ले हाल बहिनी, आज के जमाना में यहाँ मनई भूसो चोरावे लाग। अरे इतना जोर घाम लागत है दोपहरिया में यहाँ कि काव कही, लेकिन अगर अब भूसवा ना ढोइबे तो सासू अम्मा भीतर में यहाँ ताला लगाए देहैं। और बहिनी भूखड़ मनई हम, बिना खाए तो हमार चले ना। आज वह दोनों नानी लोगी खूब कर लिया मस्ती, जब आज संझा का कूटी जइहैं ना तो हम केहू कहिया बचैबो ना करब। अरे बहिनी, आज नाई बलायन। अरे जब उन्हें सबका बला लेके आई तो कहिहैं बड़की जिज्जी तू अपनो चली रहती हो, हमहू सबका वही में पीछे पीछे लगाए रहती है वो, है ना, तू सुतारे बैठो ना, हमें सबका बैठे दियो। तो हम कहन जाओ, आज तुम्हें सबका हम लेके चलबे ना करबे, हाँ, जस करनी तस भोगो, हमें का करे खाए। चली बहिनी, हमहू आपन गठरी उठा ले, लेके जाई घरी, हाँ, नहीं तो। लेकिन चाहे जवन हुए, केहू जरूर गाँव का मनई भूसा हमार ढुआवत बाय। अरे बहिनी, आज जब इनके सबका कुटाई हुए ना, तब हमें खूब मजा आए। आज हमहू लिया मजा, जैसे ये सब लियते हैं हमार मजा। अरे बहिनी, हाली हाल दोपहरिया भर ढुआ डारी, जौन से संझा भैया हम खाली हो जाई, और जब इसमें कूटी जाए ना, तो खूब मजा ले आई हम देख देख के। हाँ? आज जब बड़की जिज्जी भूखन मरिहैं ना, तो है जान जाओ कि हमार करिया जुड़ा जाए रे छोटकी। अरे चमेली जिज्जी, तुहा नाहीं लागत कि हम सब भूसा कुछ जल्दी जल्दी ढोए डारी था? अबहीं यक्का यक भूसा ही लाई गवा गए, लेकिन देखो अधियाए गए भूसवा। ए हाँ रे छोटकी, वह हमहू कहा जात रहन कि भूसवा सही में अधियान लागत बाय। अरे चमेली जिज्जी, लागत भगवानो आज हमरे सब पर मेहरबान है। हाँ, ज्यादा खुश होइ गए हमरे सबके ऊपर। यही से बयार चला चला के कुल भूसवा उड़ाए दिए थे। हाँ, हाँ छोटकी, अब बढ़िया मेन पॉइंट पर यहाँ आई हुआ। बयार चला चला भगवान आधा भूसा उड़वाए दिहिन। ए चमेली जिज्जी, अपन सबका तो फायदा ही फायदा है। बयार चल जाए, आधा भूसा उड़ जाए, तो हम सबका आधा तो ढोए पड़े, आधा ढोहन करा पड़े। अरे छोटकी, तब तो अपन सबका मजा ही मजा है। बूढ़ा से लेकिन बताया ना कि आधा भूसा उड़ गए बयार चल के। चल छोटकी, अब लेके चला जाए। अरे जिज्जी, एक और तो भर लियो कि एक्के दोनों जनी लाद लेके चला जाए। हाँ, हाँ बहनी, सही कहू। हम्मे तो लागत है कि बड़की जिज्जी खरहटा लेके सोवत होइहैं। अरे आओ नाई तो का, कब जानत हुए कि हम सब ये दोपहरिया में यहाँ भूसा ढोवे आए हैं ना? हाँ, निधरक होइहैं, बढ़िया सोवत होइहैं। अच्छा, अब चल रही हो, भर गवा, अब लेके चला जाए हाली से। चलो हाली हाल रे, अब्बा आवा जाए ना तो फिर अधिया जाए। हमें तो लागत है कि बयारे में कुल उड़ा जात है। हाँ चमेली जिज्जी, आंधी चलत बाय, यही से उड़ा जात है कुल भूसवा। अरे रुकी जाओ हो चमेली जिज्जी, मार रखतानी है, हाली हाल भागे हुआ नहीं तो। अरे भैया, हमहू अपने हिस्सा का हाली हाल ढोए ले आई। ए मोर बहिनी रे बहिनी, अबही भूसवा तो यक्के चक्कर हम लई गएन, और कैसी और कम होई गवा। लागत है कि जरूर गाँव में नहीं ढोवत है हमार भूसा। चली बहिनी, हाली से कौनो मेर आज संझा भरे में ढोए ले, नहीं तो एक्को भूसा हाथे ना आए। ए बताओ ले हाल बहिनी, आज के जमाना में यहाँ भूसो चोरावा जात है, का कौनो खाए पिए वाला चीज हुए कि मनई चोराए चोराए के आती में अपने भरत है? हाँ, का जन कौनो छिन्नी गाड़ा ढोए डारत है हमार भूसा। यह जमाना के मनई चोट्टा होइ गए, चोट्टा। पहले के जमाना के रहा बहिनी, खलिहाने में यहाँ दुनिया भर अनाज पानी सब छोड़ दियत रहा, सोई जात रहा। और अब देखो दिन दहाड़न चोरी हुअत है। वह सब कुछ छोड़ो, भूसा का बहिनी, हाँ, भूसा सबका सोना चांदी भय है। चली बहिनी, हाली से ढोई, हाँ, यहाँ बतवाने काम ना चले। अरे बहिनी, हम सोचेनी कि चली पूरे घर भरे में चक्कर मार ले कि क्या गइन और क्या नाय गइन। हाँ, काहे से नानी लोग के कोनो भरोसा नाय है। अगर ये नानी लोग आज ना जइहैं बहिनी, तो यह जान जो कि भीतरी में यहाँ तो ताला लागिन जाए। आज इन्हें सबका ई भूखे मार डारब हम, चाहे जवन होइ जाए। हियाँ तो एक्को जनी नाय देखाई पड़ती नाय, जानो सब जनी गई ढुआवे। अबहीं उनके सबके आँखी में यहाँ डर है। चलो बहिनी, हमें तसल्ली होइ गए कि भतार काटिन कुल गइन। हाँ, नाहीं तो अबहीं हमें डराती हैं। ऐसे बहिनी हम आपन खौफ देखाए रहबे, जौने से ये कुल हमें डराए जम के। हाँ? चलो बहिनी, अब जाए के हमरे जीव का तसल्ली भवा है। चली हमहू तनिका भर आराम कर ले अब। ए बहिनी, जब संझा के आ जइहैं तो कह देबे कि बढ़िया बढ़िया बनाए डारो सब जनी, जौन जौन खाए पिए के हुआ, इतना मेहनत किही है। आज बहिनी बढ़िया पनीर सनीर मंगाए देबे और सब बनाए खाए डरिहैं, काहे से हमरे पतोहियन के यहाँ पनीर बहुत नीक लागत है। चलो बहिनी, अब आराम से बैठी, काहे से अब जाए के हमरे जीव मा तसल्ली भवा है, हाँ, कि हमार भूसा ढोवाए जाए आज। अरे बहिनी, का करी, चार ठो चौवा है और भूसा ना रहे तो कुल काऊ खइहैं। ऐसा है तो आंधी तूफान बहुत आवत है और मौसमो कोनो भरोसा ना है कब बरस जाए, तो सारा भूसा बहिनी उड़ जाए, सरी जाए, गली जाए, भीज जाए, कौन फायदा मिले? हाँ, काऊ खइहैं हमार गाय भैंस? मेरी आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरी आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, हाँ, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरी आपकी कृपा से सब काम हो रहा है। अरे देखत हो चमेली जिज्जी, ई तो भुसवा कुल खतम होए नकचान, पूरा खेत खाली होइ गवा आपन। हमें तो लागत है कि अब्बा दुई बोरिया ई ठूस ठूस के भर लीन जाए ना तो संझा भरे में खतम होइ जाए। अरे छोटकी, बहुत हाली कुल खतम होइ गवा भुसवा रे, लागत है कि आधा से ज्यादा भुसवा उड़ गवा एरिया में यहाँ। अरे चमेली जिज्जी, अपना सबका तो खुश हुए के चाही कि हाली से खतम तो होइ गवा। अब बड़की जिज्जी संझा कहिया ढोवे ना तो उन्हें भुसवा ना मिले। अरे छोटकी, ई तो बतिया एकदम सही कहू, आखिर हमरा सबके तो फायदा है। तो चमेली जिज्जी, एक एक बोरिया भर लीन जाए हाली से, बस कुल भूसा खतम। अरे हाँ रे झिनकी, तब बड़की जिज्जी का बढ़िया से कुटाई होए और खूब मजा आए आज। ओ हमका नीक लागे, हाँ हमका नीक लागे भूसा के ढोवाई मा, और बड़की जिज्जी के कुटाई मा नाय। हाँ? हमका नीक लागे भूसा के ढोवाई मा, और बड़की जिज्जी के कुटाई मा नाय। चलो गौनई ना गाओ, हाली हाली से भर लीन जा, भाग चला जाए घरे। अरे बहिनी, जब आज हमार पतोहिया तीनों आ जइहैं भूसा ढोए का, तो 500 रुपया तो कम से कम दइन देबे उन्हें कुल का। अब बहुत मेहनत करे हैं बेचारिन, और बढ़िया से पनीर उनीर लइहैं, मटर उटर लइहैं, बनाए के खाए लेहैं। बहिनी कह देबे कि ठंडा उंडा लइहैं, जौन मांजा धुआवा, और ई कुल काऊ काऊ कहा जात है, करिका उजरका सब लइहैं, पी लेहैं, समोसा उमोसा लइहैं, खाए लेहैं। अरे हे बहिनी, तुहाँ सबका लागत है कि बुढ़िया बहुत खुर्राहट ही, लेकिन इतना खुर्राहट हम नाय हन। जब मेहनत करत हइन तो बहिनी खवावे पियावे में मन लागत है, और खवावे पियावे हम जानित है, नीक नीक खवाइत है अपने पतोहियन का यहाँ। और जब बहिनी मेहनत नाय करती है तो हमें बड़ी जोर से रिस लागत है। तब यह मना कहत है ना कि जौन अगवा धरे खात है ना, वह छोड़ ले ना खाए देई। हाँ? ए, ई कैसे होई गवा? अबहीं के हम गए रहन तो आधा भूसा रहा, अब कैसे जब लौट के आए तो सफा चट्ट होई गवा बहिनी। ए बहिनी, गाँव में यस के चोर बसा है, जे कुल भूसा अतना हाली से चट्ट कई गवा। कहूँ यस तो नहीं कि चटकिलिया ढुआ डारिस हो हमार भूसा। पता तो लगोहिन का परे बहिनी, हमें तो लागत है कि वह चटकिलिया भतार काटी हमार कुल भूसा ढुआ डारिस। अरे बहिनी, बताओ ले हाल, अतना मेहनत करो, ओका जोतो, बुआवो, बैठावो, ओकरे बाद में सींचो, पातो, आगे पीछे लाग रहो ओकरे, और हमरे चार ठो चौवा है, काऊ खइहैं? यही मेर कर जान हराई गवा, कुल भूसा हमार ढुआ डारिस। अरे बहिनी, जब हम लइके गए ना तो आधा भूसा रहा हमार, दुई चार गठरी भरे का है, और जब लौट के आए तो देखते कि सफा चट्ट होई गवा। अरे बहिनी, सासू अम्मा से ई बतिया हमें बतावे परे आज। चली बहिनी, हाली से बूढ़ा से बताए दे। अब कहा थी तू दोनों जने कि मोटकी भूसा नहीं ढोत रही, तो आखिर वो भतार काटी गए कहाँ? अरे सासू अम्मा, हमें सबका का पता है कि कहाँ गई बड़की जिज्जी, कहूँ वलरी खर्राटा लेत होइहैं। ई तो सासू अम्मा पता लगावे वाला तहार काम है, हमार सबका थोड़े ना है कि हम सब सबका रखाई कि के कहाँ का करत है। आज दुपहरिया भर हम दोनों जने मिलकर भूसा ढोए ना सासू अम्मा, और बड़की जिज्जी का तो आज खाना दिहो ना संझा के, चाहे जौन हो जाए। अरे हम तो बहुत खुश रहन कि हमारे तीन पतुआ हैं, तीनों हमार कहा बहुत मानती हैं। देखो बेचारिन के मेहनत करती हैं, भूसा ढोती पूरा दुपहरिया से लइके, लेकिन हमार गलतफहमी रही, मोटकी तो हमार कहवा नहीं मानत बाय। हाँ, नहीं तो 500 रुपया निकाल के धरे रहन कि अब्बा दे देबे, सब जनी जायो पनीर उनीर ले आयो, बनाए के खायो बढ़िया से। अरे सासू अम्मा, तो हम दोनों जनी तो मेहनत किहन है, तो लाओ 500 रुपया हमें सबका दियो, हमहीं सब बढ़िया मटर पनीर बनाए खाए लेई। ठीक है, 500 रुपया निकाल के दीत है, जाओ मटर पनीर और समोसा वमोसा सब ले आओ, और ओका मोटकी कहिया ना देखाए देखाए के खायो, लेकिन एक तीरिन ओका दिहो ना, बताए दीत है। अरे महा जांगर चोट्टी बाय उ मोटकी, हाँ, हम तो जानते हैं कि हमार बड़की पतोहिया समझदार बाय, लेकिन उ महा बेकार है। देखियो सासू अम्मा, बड़की जिज्जी के तारीफ कई के पुल बांधे रहत रहियो। आज देखियो उनका सच्चाई कैसे है बा। अरे आओ नहीं तो का सासू अम्मा, देखो ई हम सब अपने पाछे कितना पैसा खर्च करी था, 5000 महीना में खर्च करी था, ब्यूटी पार्लर जाई था, भवही सेट कराई था, फेशियल कराई था, ब्लीच करवाई था, और खूब महंगा महंगा क्रीम लगाई था, फेयर एंड लवली और फाउंडेशन, लेकिन तब घामे में यहाँ हम सब मर के भूसा ढुआयन है। हाँ? आओ नहीं तो का अम्मा, तुहे हम सब मोहाई थे, यही मारा तहार कहा मान के गयन भूसा ढोया तने घामे मैया, नहीं तो जाई तो ना। हाँ, देखो कैसे हम सब करिया हुई गयन। मान गयन पतोहिया तुहे सबका कि कतना नीक है, संस्कारी है वो। तब लाओ दियो सासू अम्मा 500 रुपया निकाल के। हाँ, हाँ, देइत है रे। ये 500 रुपया, जाओ सर सामान ले आओ और बढ़िया बनाओ। तू सब है दोनों जनी खाओ, अपने लड़कन बच्चन कहिया खवाओ और हमहू कहिया दियो, हमहू खाई। और जब वो मोटका भतार काटो बैठ के टुकुर टुकुर ताका ही, तब मौज आए हम सबका, हाँ, कि देखो काम चोरी का किस नतीजा हुआ था। आज मौज आए बढ़िया। लियो, धइ लियो पैसा, जाओ लेके आओ। अरे हे सासू अम्मा हे, आज तो गजबा होई गवा। का गजब होई गवा मोटका, हाँ? का गजब भवा? अरे सासू अम्मा, का जाने के अपने खेते का भूसा चोराए लई गवा। अब्बे गएन देखे तो कुल सफा चट्ट। अरे वाह बड़की जीजी वाह, झूठ बोले में है तो तू पीएचडी किया है, पीएचडी। का रे, आय घुघटैया, का पीएचडी किया है झूठ बोले में यहाँ हम, आय? कौन झूठ बोलन है? पूरा दुपहरिया मर के तो हम भूसा ढोएन है, एको जनी देखाए नहीं परी है। अब कहत है कि हम झूठ बोले थे, पीएचडी किया है। अरे बड़की जिज्जी, इतना झूठ ना बोलो, पूरा दुपहरिया हम सब मर मर के भूसा ढोएन है, तब तुहे खेत चपाचट लाग है। तो चोराइस नहीं है, हम सब ढोएन है तब खत्म भवा है। अरे मोटका, झूठ बोले के हद हुआ था, सोचत होबो कि झूठ बोल देबे तो खाना पाए जाबे आज हम। ए सासू अम्मा, हे झूठ हम नहीं बोले थे, झूठ ये दोनों जनी बोलती हैं। पूरा दुपहरिया मर मर के हम भूसा ढोएन है और आखिरी चक्कर गए तो देखी तो भूसवा ना है खेते में, यहाँ कुल खत्म होई गवा। केहू आपन भूसा चोराए लई गवा। हमें तो बीच बीच में लगता रहा कि केहू भूसवा ढुआवत है। ओहो बड़की जिज्जी, तो तू कहा का चाहते कि हम सब वलर वलर सोए ना पूरी दुपहरिया? ए बड़की जिज्जी, हमहू सब दुपहरिया में भूसा ढोत रहे, तो तू काहे नहीं नजर आयो हमें सबका? आए, जब भूसा ढोत रहो, तो देखाए तो पड़े रहा। रामकरण के दुआरे पर हरदम भूसा धरा जात रहा, अब की फिर धर के आना है। ना विश्वास हो तो जाए के देख लियो। अरे आखिर ई माजरा का है, आए? तू सब एक दूसरे के यहाँ कहा का चाहती है वो? अरे सासू अम्मा, माजरा सब साफ है कि बड़की जिज्जी सरासर झूठ बोलती हैं। देख मोटकी, साफ साफ बताओ कि भूसा तैं ढोवे गए रही कि ये दोनों ढोवे गए रही? सासू अम्मा, हम सही बोली थे कि भूसा ढोवे हम गए रहे, अगर तोहरे ना विश्वास हुए तो जाके पिछवारे देख लियो। हमसे पिछवारे कहुरा भूसा धरे कहिया, वहीं हम लाए के धरन है। अच्छा, अच्छा, अब माजरा समझ में आवा कि ये दोनों रामकरण के मुहारे धरत रहिन, हरदम उन्हीं मुहारे धरा जात रहा, तो अब क्यों ये दोनों धरिन और तू ही पिछवारे धरियो, काहे से हम तुझसे पिछवारे धरक कहे रहन? अरे सासू अम्मा, ई तो गलती से मिस्टेक हो गवा। अरे ई बताओ रे छोटकी मझली कि तैं दोनों भूसवा ढोत रहे तो हमें देखानियो काहे नहीं? बड़की जिज्जी, हमें तो लागत है कि जब हम सब खेते में रहे तब तू घरे रही हुए, और जब हम सब रामकरण के मुहारे पर उतना बड़ा मिस्टेक ही ना हुआ, तो एक दूसरे पे इल्जाम लगावे ना जात। चलो कौनो बात नाहीं है, एक दूसरे के सब जान गयो ना, तो एकर मतलब यह बा कि तीनों जनी मिलकर भूसा ढोयो। अरे चमेली जिज्जी, जौने मारा इतना मेहनत करा गए कि आज मोटको कहिया खाना ना मिले संझा का, कुल आपन सबके गुड़ गोबर होइ गवा है, नाहीं तो पिलनवा सत्यानाश होइ गवा। हाँ? अरे सही कहू रे छोटकी, सोचे ना कि आज सासू अम्मा आपन सबके पीठ थपथपइहैं, इनाम देहैं, लेकिन कुल सत्यानाश होइ गवा। अरे का दोनों जनी फुसुर फुसुर लगाए हयो? आखिर तीनों जनी तो मेहनत किहिउ है। हाँ, भूसा घरे आइ गवा बस, और का चाही? जा 500 रुपया लियो और जाओ बढ़िया मटर पनीर लइके आओ और बनाओ बढ़िया से और सब जनी मिलके खावा जाए। ले रे बड़की पतोहिया 500 रुपया और जा पनीर सनीर ले आओ और बढ़िया से बनाओ चटकोरे और खावा जाए, भात बनाए डारेउ। कैसे बिना भतवा क हमार नाहीं चलत। जाओ तू दोनों जनी रसोइया मा यहाँ तैयारी करो, मोटकी लइके सर सामान आइ जाए और बढ़िया माजा साजा जौन ओकर मन कहे तौन ले आए, कोल्ड ड्रिंक सोल्ड ड्रिंक, ठंडा वंडा और समोसा वमोसा। हाँ, तब सब जनी मिलके बढ़िया पार्टी करा जाए। ठीक है सासू अम्मा, अब हम लइके आइत है। हम जाके सर सामान लइके आइत है, तब तक तू सब तैयारी करो। तो छोटकी देखत ही, कुल मेहनत करा के हम सब है और बाजी मार ले गई बड़की जीजी, के 500 रुपया बूढ़ा उन्हें थमाए दीन, मलकिन बनाए दीन। अरे बहिनी, अब आधा के सर सामान लइहैं और आधा बचाए के अपने जेबी मा यहाँ धरिहैं। अब तू दोनों जनी अब बढ़िया तैयारी करो, मसाला वसाला पीसो, बड़की का है लावे सर सामान। ए बहिनी, सारा श्रेय तो बड़की जीजी लूट लइ गई। ये भतार काटो काज है कहिया उछे न आए। हाँ, गरहन है हमरे सबके कुंडली मा यहाँ आए। अरे बहिनी, हमार बड़की पतोहिया बहुत समझदार बाय। जब घर का एक्को तिनको अहिलंग वहिलंग होइ जात है ना, तो ओकरे बहुत टेंशन होइ जात है। बहिनी, आज तो अधमरी होइ जात जो जानत कि भूसा केउ दूसर ढोए लइ गए तो। ना बुढ़ंचा उनका मोटका के बड़ाई, उनका बड़ाई सुन के ही तो हमार सबका खुनवा घट जात है। और नहीं तो कतरा मेहनत किहन हम सब है, और कुल तारीफ लइके चली गई बड़की जिज्जी, महान होइ गई बड़की जिज्जी। अरे अब जाओ दोनों जनी हाली से पिसान उसान सानो, मसाला वसाला पीस के तैयार रखो, जैसे बड़की आओ तैसे हाली हाल बनाए लियो और सब जनी मिलके खाए लीन जाए। हाँ, खड़ी होके लखती है।